हाँ मम्मी, रिसियाई के हम पिछवारे बैठी हई और एक जने के कौनो फिकरइ नाइन है। उनका का मतलब बा, हम चाहे जहाँ बैठी रही, उनका कवन जरूरत बा मेहरारू का? उ त कहत हन, अब तोहसे उबियाई गए हई। कहो, कैसे नहीं पिछवारे रिसिया के बैठी हो? कैसे बतियात हो? तोहरे सासू माँ से। हरदम मम्मी से बतियात हो। कैसे नहीं यहाँ बैठी हो? अब हमरे रिस लाग बा, हम यहीं आज पिछवारे बैठब, और जब तक हमार कहा न मनबा, हम ऐसे बैठी रहब। अब ऐसन का कहे जौन कहा ना मानत है? अब कैसन सूट वूट पहिन मार लहरवा मारत हो? उ गाड़ी चलावे सिखाई देबा हम स्कूटिया? हमहू कुछ कहत हई? यही बिदा पहिने हई। अब तू स्कूटी सीखबू? काली के मेहरारू आई आई सब स्कूटी चलावत हईन। तू बहुत मॉडल जमाना के भई हऊ। सिखाई देबा त जवन हम तरसित है छोला समोसा बिदा जाए के लई त लेबै। ऐसे त तू देबौता नाई। हमें साड़ी चाहे छोला समोसा चाउमीन जब खाए के होए, एटलीस्ट हम बाजारे त चली जा। तोहे रोज एक साड़ी चाहे, एक सूट चाहे, छोला समोसा, बाजारे जाए बिना तोहे स्कूटी सिखाई देई हम? दुनिया देश के मनई का कही? जब ले तोहे तेल लगाउब तब ले पहुँच जाब। दुनिया देश गई तेल ले, गाँव देश देखबा त होई गया। हमका तू गाड़ी चलावे सिखावा, तब घरे जाब, इहे रिसिया। तू हमें एक बात बतावा, और केहू के पतोह देखू है स्कूटी चलावत? जात नाई फलाने के पतोहिया स्कूटी से पढ़ाई। तो उ जात हवे पढ़ता, तो उ पढ़ता, तू का पढ़त हऊ? तू हाउस वाइफ हऊ ना, तो बनवा खियावा, घरे रह, ज्यादा कूदे के चक्कर में जिन पड़े। का हम नाई पढ़त ही? तब त प्राइवेट लिखवाई दिहे, जाब त कहबा लवंडा पटावत हूँ। खाली पेपर दे जावा करे ना, वो बिना अच्छे से लिखवाई दे। चला तब जा तू सोवा, हम ही रहब। अच्छा चला, सिखाई देबई, लेकिन एक शर्त पे। बतावा। स्कूटी चलावे से पहले हैंडल संभारे आवे चाहे। तो हैंडल संभार लेब ना। पहले ऐसे साइकिल ही सीधा पकड़े रहब, ऐठब कान, ओकरे बाद भागे जहाँ भागे। भागे जहाँ भागे, खेतारी मुँह फोड़ लेबू, तब फिर हम लाइक भागब तोहे जहाँ भागब। पहले स्कूटी चलावे के होए तो साइकिल चलावे के पड़े। जब हैंडल संभारे ऐसे ऐसे आ जाए, ओमन कुछ बा ना है, तू सीख जाबू आराम से, हम 2 दिन में तोहे सिखाई देब। पहले हैंडल संभारे आ जाए, कैसे मोरे कैसे ना, ओमन खाली कान मसकई के रह चालू कई के। तो आज ससुर ससुर के ना जेठौतो ना हन, चलतन साइकिल ये सिखाई दे। हाँ, चलो तोहे साइकिल सिखाई दे, तब सारे के बाद में स्कूटी सिखाई। हाँ, नहीं तो स्कूटी गिरा के तोड़ देबे त नुकसान हो जाए। गिरू उरू जिन, धीरे धीरे चलाऊ ना, हम रहा पीछे बैठा रहा। साइकिल चलावे तो हमरे बाएं हाथ के खेल है। चला, आज चलाई दे, सीख ले। तू ना पकड़बा तबो चलाई ले बाबा। चलावत रहू का पहले? हाँ, चलावत रहे, स्कूले जात रहे। हाँ, जैसे चलावत रहू जानी थे तो नान साइकिल तीन चक्का के रहे, चलाए लेत रहू, कतौ यार टेढ़ होई, कतौ यार थाम ले। तीन चक्का के साइकिल तोहर बाबू बनाए रहन का? दू बिचवा लाग रहा है, एक बिचवा में एक आगे रहत रहा। तो ठेला वाला रहत है। अरे साइकिलिया में ना आवत सपोर्टिंग वाला चक्कवा। ओई लड़कियन वाला थोड़ा चलाए है। उहे तू चलावत बड़की चलावत रहे, चला। चला, आवा चली। चला। चलबू उठ के? साइकिलिया चलाई के आवा। यही ना लेके आई। तू उठ के चला, रिसिया जिन, चला पहले तू तब बताई। चला बैठे। आराम से बैठा गुमा। पकड़े रहे ना। हम पकड़े ही कस के। कतौ छोड़ा जिन। कतौ छोड़ा, तू बैठे तक बतावत है ना। डर लागत हो। अरे अब वहीं तो कहत रहू चलाए है हम। अब का है? लेकिन कइयो जमाना होई गे ना। कइयो जमाना होई गे ना, हम समझत है। तोरे पकड़े रहा, गिर जा, बड़ी बेइज्जती। बैठे, बैठे। आराम से बैठे, आराम से। चली? पकड़े रहा। हम पकड़े है, चला। हैंडल संभारू आगे आगे। ये तो तोहर साइकिलियो तो लागता तोहर बाबू पाए रहन का ससुरारी से। हाँ, चीन्ह त गऊ, चला। धीरे धीरे चला। आराम से। आराम आराम चलू। हे मन ब्रेक होत नाहीं हो। बा, बा, ब्रेक लागत है। ए, अब एक काम करा ना, तू छोड़, हम चला लेबै। ठीक बा, ठीक बा, चलावा। हाँ, चलावा। नहीं, नहीं, पकड़े ही। अरे अपने मनई के भले गिर गया, कूदी रहा तू चलावा बिना। गोड़वा फंस गई, निकाला, निकाल ले गोड़वा। कूदी है, स्कूटा चलाई है, तब से साइकिल चलावे के सौरा ही नहीं पे। उठा। कहाँ लग गए? गोड़वा में। भले लग गए। और कुछ स्कूटी चलाइबू? तू सोझा स्कूटिये सिखाए होता। हाँ, तब पता न मर गया तू, तब तो अब खाली घाव लग गए। मनई देख के हंसही कि कूदा हन साइकिल सिखावत हन। गोड़वा में मोच आई गई। हड्डी फड्डी सरक गई लागता। तो ले चला हॉस्पिटल दिखाई दे और का। अरे माई रे। अब ना सीखबू स्कूटी? स्कूटी? चला। स्कूटी बिना कूदी है ना, पहला भक्कवा मारे। थोड़ा गिरे। उ ना गिरे ना। एमन हवा सवा है ये ना, तू पलट दिहली आई के। और ना खाबू? हवा ना आइबे? और खा लेतुन 2 किलो। तू खाइन पे जात है, लोझा पाक बखिया देता। का हवा बा, हमें नदी के गाड़ू नहीं त। तोहरे सस मनसेधू क फूक दे जरा जाई, पकड़े नाई रहे के नदी के गाड़ू पीछे से। तब तो कहत हउ अब छोड़ दहो, हम अपने मन से चलाए लेब। चलाए लेब। हम चलाए कहि देब त जहर खाई लेबा, कहि देब त खाई ले। हमें थोड़ी न तू खात खियाई दे। खियाई दे। जौन इनाक मेहरारू है बेचारी, हमें तो लागत है तू झोंक दिहा पीछवा से। जो, अरे बप्पा रे, कितनी झूठ बोलत हऊ तू। हम तोहे काहे झोंक देब? हम ना जानते हमें खाना पानी के दे। तब अब स्कूटी त ना सीखबू? काहे ना सीखब? कैसे सीखबू? ऐसे सीखबू? हमरे घरे वाले कहत हैं ना, जब तक गिरबुन तब तक आए ना। अब गिर गए, अब आई जाए, दा चलाई हट। हम तो सोचे थे एक दाईं तू मर गया, तू चार चक्का चला ले तू। और तू दूसरे बियाह कर लेता। अरे तब तो कौन बतिये रही। अरे तो ऐसे मार देबै ना, फट से मुँह फाट जाए तोहार। ला गोड़े मोच आए, सोच करा। ए गोड़वा सही कइ देता हो। अरे भाई, तू तो ऐंठत है राजू। अरे यार, ऐंठत है, सही करत है। ऐसे सही कइ जात है? तब कैसे ऐसे तू तो चाहता यह विकलांग होइ जाई, मर जाई हम, और तू जा फिरंगी पटावा, नदी की गाड़ू। मुंबई गए रहे 4 दिन बिदा, कमाई गए रहे, लोझा पाक रहा, कहा कमाई जात ही, जाए के पड़ोसन से रंगरलिये मनावत रहा, यही के नाते तोहे लिया के चली आया, आवा चला। दा, ऐसे ऐसे सोहराई दे। बात बा। अब हाँ, ये आस पड़ोस के कहि देई, कहाँ मुँह देखाउबा? कतौ मुँह देखावे लायक रहबा? अब ना स्कूटी सीखबू, लड़ ले तू, ऐसे ही लड़त हू। लड़ ले। जब देखा तब लड़बू, खाना बनाऊ तब लड़बू। सिखावे क्या रे खंजड़? बाबू के ससुरारी के गाड़ी दे दिया हमें। हैंडल समारे के सहुरे ना, तो ट्रक थमाई दे। न हवा न सवा, पंचर न गद्दी, बैठत आई हर, सरकत आई हर। चला उठावा। हम तो सोचत हई तो सीधा ट्रक ही थिमाई दे, ले चलावा तब। हाँ, औकात बा? औकात बा। पैडल सही डोले नहीं पौतिन, भराई जहीं दाड़े पे, साइकिल चलावत हैं। भौकाल इतना चापत है, और गाँव देश देखत है, अब भाग चली। गाँव देश तो देखबे करे। सूट पहिन साइकिल चलवावत है मेहरारू से। हम पहिनाए रहे का सूटवा तू है? चला, तोहइन तो कहे रहा पहिने के। कब हम कहे रहे रे? मानत ही छोड़ दे है मेहरारू, केतना थोड़ो दे चाहे। आवत है, वही सुनावत है। चला, हमें इतना लाज लागत है, चला जल्दी साड़ी आजुक पहिने। बाद दाबब तो है ऐसे इतना जबरदस्ती करत तब जाके सूट पहिन ले। चला, नई साड़ी पहिनती। बड़ी छछन्नी है हो। चला, आवत हन, भाग। चला, उठा। आवा, चला, लाज लागत हमें हाँ, बहुत। उठा, उठा, उठा। उठावा। अब हाँ, फिर टूट जाबू तू, हमसे उठाए उठबू ना। अरे, मेहरारू गोड़ टूटा, उठा। लाज, अच्छे से उठावा, ऐसे पकड़ के कि कोरा लेता है, लाज ओज नाई लागत, गाँव देख ताकत है। लाज तोहई लागत नाई बे, सुटल्ला पहिन के चली हऊ साइकिल और स्कूटी चलावे। अरे। और केहू के मेहरारू चलावत है। अरे। निकला। बड़ी छछन्नी भैया हमार में। बप्पा रे भैया, जवन मेहरारू पा एकदम बवाल कइ दे बा। ई तो साइकिल साइकिल, स्कूटी स्कूटी तो लागत बैठाए ना रही, तोरी नहीं आवत हमें। भागत खराक नहीं है भाई। चला चली।